हे भगवान। बिटिया हो। का बा बाबू? अरे बिटिया, जानती अहा? हाँ। गवहिया आज आवत बाटेन। सही में बाबू? हाँ, आए रहेन, एक जने संदेशा देवाएन है, उन्हीं से तो अब आज आवत हैं आने तोहका। ठीक है, फिर हमहू चली जाब। हाँ बिटिया, खाना पीना बनाए ला, गवहिया इतनी दूरी से आवत होइहैं, भुखान होइहैं बिटिया। ठीक है। हाँ, हाँ। आज केतना दिन बाद जात ही अपने दुलहिन किहाँ, चलत ही देखे, आज बिना लियाए जाबो न करब। या ससुररिया त पहुँचिन गा बाटे दिन दिने। अब चलत ही जल्दी आने लियाए जा। अरे बबुआ, गेहूं सेहूं देखते नहीं, एहमे केतना खर खुदाउर जामा बा। बतावा भगवान, इतना निर्दयी यहाँ, एक ही भगवान बेटवो नहीं दे हमका, एक ही बिटिया रही, इतना दिन से पूरा काम हमार देखत रही। आज गवहियो आवत हाँ, संदेशा आए रहा, तब वो जात जावत गया है, गेहूं न खर खुदावर उचारत यह है। बतावा ले, एक दिन हमका देखे के पड़ता है, बिट्टी हमरे चली जइहैं त हमार का होए? यह गतिया है, बताओ भगवान। बाबू, बाबू। हाँ। चुन्नू के पापा आवत हैं, खेतवा के लगा पहुँचा हैं। सही कहती है बिटिया। हाँ। आई गए मेहमान। हाँ। अरे तो बिटिया का लखतिया, जल्दी से जा, पानी वानी भर लावा, बिस्कुट उस्कुट, गुड़ उड़ कुछ होए लायक रखा। मेहमान थका माना आवत हुइहैं बिटिया, जा, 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 जा देखा बिटिया। बहू, पाँव लागी। खुश रहा गवैया, खुश रहा। थक गया होब्या गवैया, बैठ जा, बैठ जा। ए बिटिया या, ला बिट्टी पानी ला, मेहमान हमरे थक गए हैं, लेके आओ। नहीं बाबू। हाँ, लेके आओ जल्दी। भले रहा गवैया। हाँ बाबू, सब बढ़िया है। और बाबू तोहरे कैसा है? सब भले हैं। भले हैं। हमहू बहुत दिन होइ गया गवैया, खेती बाड़ी से आवे के छुट्टी है नहीं बाबू ना। तोरे गेहूं बहुत खा रहा हम तो देखे। हाँ गवैया, का बताए नहीं, बिट्टी जब से आई है निरावत यहाँ है अपन, और सब तो ठीक है घरे में। हाँ, हाँ, बढ़िया है। हाँ, चला बढ़िया करे, चला आया टाइम से। ले चुन्नू के पापा, पनिया पी ले। और चुन्नू क अम्मा, भले रहो। हाँ, भले रहो। पी ले मेहमान, पनिया पी ले। हाँ, हाँ। जा बिटिया, तैयार उयार हो तू। मेहमान, पनिया पिया। हाँ, हाँ, पिए थे। हाँ, पी ले भैया। गुड़ा उड़ा खाए ले मेहमान। खाए, खाए। तो गेहूं वहूं लगाए है मेहमान कि नहीं अपने? गेहूं बोत रहे यार बाबू, पर ये जानते हैं खार और बहुत होइ गया है, का करी? अब जात ही लिया के नहीं देखा उचरी। भेजे ही बिट्टी का। तैयार होइ के आई गई है। हाँ, अबे टाइम ही बहुत ही है। बहुत टाइम है, मेहमान आराम से पहुँच जाता। हाँ। हाँ, तनी संभार के जाया। हाँ, रास्ता दूरी के रास्ता है मेहमान। माँ, साइकिलियो कुछ गड़बड़ी है। ठीक है। देखाए ले है मेहमान, रतवा मिले वही ना है, भुअर मिस्त्री की दुकान हो। हाँ, हाँ, उनका, हाँ, जानी था उनका। हाँ, ठीक है मेहमान। और दिन हुई है बिट्टी बहन। हाँ। हाँ। और सब तो सब ठीक रहा ना? बढ़िया, हाँ। हाँ, ठीक है मेहमान। वो जौन बरधवा बेचे रहा तू? हाँ? बरधवा? बरधवा बेच गए मेहमान, दूसर लेके आया उनका। बछियो अपने अटे बांधे रहे। हाँ, बछियो अपने, अब का करी मेहमान, अब करतबो नहीं, उम्र के हिसाब से कहाँ होइ पावा। अकेले थइये तो है। हाँ। नतियो के भेज दे, चुन्नू आवे ना, हाँ। उनका भेज दे, महीना 15 दिन रही है, आपन घूमे। ठीक है। ठीक है। बाबू तैयार होइ गए बाटे। तैयार होइ गए बिट्टी? तो मेहमान हो, तैयार होइ गए हैं, चला अंजोरे अंजोरे निकल ले। हाँ। हाँ, चला। अरे मोरे माई हो। खाला जी। खुशी रहा, खुशी रहा। बिदैया दे दा। बिदैया, अरे यार, तो बड़का उनके भैया के नतीजा है यार। ले, जा, चिज्जी खाई ले। तो गवैया हो। हाँ। जानता है, टाइम बहुत होइ गया है। हाँ, हाँ, टाइम तो। और तू सब अंजोरे अंजोरे अपन निकल जा, जा। जान दिया बिट्टी, जा अब, हाँ, तू सब। चला बस, चला। हाँ। खुश रहा बिटिया। मेहमान हो, ला। अरे रहा दे बाबू, लाई, अरे लाई। रहा दे बाबू, तू बूढ़ा लाई, ला। कहाँ रोज रोज आवत है? ला बिटिया, अरे हमका कहाँ देत है बाबू? धरे रहा बिटिया। अरे रहा जा। काम दे, धरे रहा। जा, जा, जा। अंजोरे अंजोरे चला जा, जा। हाँ, जा बिटिया। चला दुल्हन। हेलो गाइस, आप लोग अभी हमारा वीडियो देख रहे थे, जो कि हम लोग अभी अपने फेसबुक आईडी पे लल्लन वर्मा कॉमेडी, इस पे ऐसे ही वीडियो लाते रहेंगे दोस्तों। आप लोग का प्यार और सपोर्ट मिलते रहेगा तो हम लोग कंटिन्यू वीडियो एक डालते रहेंगे, और आप अपना प्यार और आशीर्वाद हमें दें। हम हाथ जोड़ के आप लोग से विनती करते हैं, ताकि हम लोग भी आगे बढ़ सके। और इसी तरह लाइक और शेयर, चैनल को फॉलो कीजिए दोस्तों। और लाइक सब्सक्राइब जरूर करें। ये हैं हमारे कलाकार। अरे तू बोल दे दीदी कुछ। रजाऊ हरे, सब्सक्राइब कर दे। और चैनल को दबा के लाइक कीजिए। करें। बाय बाय दोस्तों।